जिन रोवा गोदी के ललनवा, सबेरे घुन घुन। बहिनी, कौनो गाँव रहा निकसनवा? ई गाँव में तो बाजत रहन बहिनी। कहो, ए गौना में केकरे लड़किया भा बाटे? हाँ, नहीं बच्चा भैया, की भा बाटे लड़किया। चला हो पतरका, और चली जाए, लूटक प्लान बन गया बा हमार तोहार। ठीक है बहिनी, चला। कि अरे बूढ़ा करिखा लगाइला, फिर ना अइहै जवानी। आंखों जैसा आंख नहीं है, काजल का दिल करता है। चला हो पतरका दीदी, नहीं लेट होइ जात बा। हाँ, ठीक है, जल्दी चला। हाँ, चला। अरे जोग जोगो जिए सुललनवा, भवनवा के भाग जागल हो। ए ललना लाल हुइहैं फुलवा के दीपक, मनवा में आँच लागल हो। अखिया सोहाए जैसे बाबूजी के, नकिया हो माई के हो। ए बहिनी, चुप रहा, दूसर गाना गावा, हमका लागत सुने ना केहू। अच्छा ठीक बा, दूसर गाना गावत हई। हाँ, गावा। के चार पहिए पे सोई रहा ललना मेरा, चार पहिए पे सोई रहा ललना मेरा। ले लो, ले लो ननद रानी ललना मेरा, ले लो, ले लो ननद रानी ललना मेरा, तुमको बुआ कहेगा ललना मेरा, तुमको बुआ कहेगा ललना मेरा। चार पहिए पे सोई रहा ललना मेरा, चार पहिए। अरे गौबे करबू, बोलौबो करबू केहू का? ए छोटकी, ई सही कहा था, जल्दी बोलाओ केहू का, देख घरा केहू बाटे नन करे। ठीक आ, बोलावत है। हे लड़के के माई, निकलबू हो? ए, वो चिल्लाती है कब्बे से। अरे, ये तो छक्का है। का भा हो? ए सलमान खान, तोरे लड़किया भा बाटे? नहीं, हमरे भैया के भा बाटे। अरे चिकने, कहाँ हा तोरे भैया? बोलावा उनका, कुछ छक्का लोग के दुआ लेके जाए। अरे, उन तो 5 साल से परदेस में हैं। कहो, जब भैया तोरे 5 साल से परदेस में हैं, तो कहाँ से लड़कवा होइ गया भैया? अरे भैया, जात के हमका जिम्मेदारी दे गए रहन हैं, कहेन भौजी के देखभाल करे अच्छे से। कहो, यस देखभाल कइ दे कि सोहर गवावे के पड़ी गवा तो कर दो। ठीक बा सलमान खान, जा अपने भौजी के बुलावा। ठीक है, हम बुला के लावत। आवा, घर में आवा। घरे में ना आओ, हमसे घर के अंदर ना आई। ए भौजी, आओ जल्दी, तोरे दीदी हरे आए यहाँ। कौन दीदी आए हैं भैया? अरे पूजा, आरती और पवन आए हैं, आवा मिलाई तोसे। चला चलते ही देखे। ए पतरका दीदी, लड़कवा तो बहुत सुंदर बा हो। हाँ हो, लड़कवा सुंदर काहे ना रहे, देवरवा जवन पड़ा बाटे। जान गेन का सारन। जानती हो पतरका दीदी, लड़किया बहुत सुंदर बाटे। 5051 रुपया मांगा और दू ठी साड़ी, एक मंगलसूत्र और सीधा पिसान। सही कहती है। हाँ। लावा हो बहिनी, तनी लड़किया ता खिलाई का। ए दीदी, एक सोहर और हो जाए का पतरका बिट्टी? हाँ, गाय द्या। भूरे भूरे बाल होरिलवा के, भूरे भूरे बाल होरिलवा के, होरिला के माई हई खूब रंगबाज हो, होरिला के माई हई खूब रंगबाज हो, रोजे खोजे भतार होरिलवा के, भूरे भूरे बाल होरिलवा के। जानतिया हो, बजात बजात थक गई, विदाई करा चली। ए भैया, अब लेट ज्यादा होइ गया बा, कुछ हमरो सबका बर विदाई कराओ, हम से चली। क्या भौजी, लइके आओ कुछ। जाते भैया। मरही के बाटे तो मार दो। अरे सलमान खान, कहाँ भेज देबे, अउबे ना है भइन। ला भैया। ई का लाया बहिनी? इतनी सुंदर बिटिया भई बाटे, तू दक्षिणा 500 देती है। बहिनी, हम बहुत गरीब ही, यही इतना बा, ये लई ले, जौन कुछ बा। ए बहिनी, ये तो जौन सोने के मंगलसूत्र पहिने, ओका मांग लेते। हाँ, ओका मांगत है। ए बहिनी, हमका वो मंगलसूत्र तहा चाही। एका लेबू बहिनी? हाँ। ला, लई ले फिर, और का बताई? ला। लई ले हो। अब खुश जा? हाँ, हाँ, खुश सही। ला। दई दे हो लड़के, दई दे। अब लड़के तहां जुग जुग जिए। जिन रोआ गोदी के ललनवा, सबेरे घुन। कहो बहिनी, तू तो मंगलसूत्रवो पाइ गयो सोने के, खुश बाटू अब? हाँ बहिनी, खुश बाटी हूँ। तब फिर इनका सबको दुआ आशीर्वाद दे दिया और चली जाए। हाँ, ठीक है। जा, जा, जुग जुग जिया तू सबे। चला हो ढोलक मास्टर। चला।